ले फिर आ गए। सब राजी खुशी? हाँ। लेकिन एक सेकंड। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। ओ भाई साहब। का हो रिपोर्टर, बहुत दिन बाद देखाने। हाँ, कुछ खास मकसद से आए थे आपके पास। मकसद का तो कुछ चुराए ही गया यार। आप हमें दो वर्ड का आपको तीन तीन अलग अलग मतलब आपको बताना है। क्या बात है? पहला है का, दूसरा है गा। तो बताइए आप। तो का से कुत्ता, का से कमीना, का से कंजर। अबे साले। अब गा वाला सुना। अच्छा। गा से गदहा, गा से गरीब, गा से गंवार, आ से अहा, ता से तू, चा से चला, ना से लगे। चल ले।